देखो भैया, वो सब बात तो सही बात है। अब बहुत देर होइ गा बात कही, लड़का बुलाओ, देख लीन जाए तो बात आगे बढ़े। हाँ, हाँ, काहे नहीं भैया। मुन्ना, हियाँ आओ 2 मिनट तो पहिले। पहले ही वो चाचा हुए। खुश रहो, खुश रहो। अरे ठीक है, ठीक है। हम कहेन जौन कुछ पूछे क होए पूछ लियो भैया। अरे यार, का पूछ ली? हमसे कह रहे हो लड़का साफ है, लड़का साफ धुर करिया है। अरे भैया, हमरे कहे क मतलब ई रहा कि लड़कवा दिल के साफ बा। पहले आया देखो, नीबर पातर हो, गोल गोल घुमाओ ना, बात कहीं का। अइसन अगुआ रहा जौन घर बिगाड़ा। चलो भैया। चलो। यहाँ शादी थोड़ो करे के बाटे। टावक की हड्डी ऐसे अच्छी हुआ है।